हेलो, हाँ मंगरू भाई, हाँ ई बताओ यार, जौन गौवा के सोझे एक ठो रस्तवा गा है, हाँ 20 किलोमीटर आगे एक ठो बगियावा ना है, वैसे जाए के रहा भाई, कौनो दिक्कत तो ना हुई? अरे ऐसन बात ना है, हमरे दादा ही एक ठो पतीली में है 2-3 लाख का सोना दे दीन ना, तो कहीं ना वैसे चला जाओ। ठीक ठीक, तब कौनो बात ना है। भाई रे दादा, तो बड़ी खतरनाक यार बगियावा देखात है। ए सारे, पूरा सोना हमें दे देने, दाग देबा गटइया दबा दी, तुरंत ही मर जाबे। अरे भैया, अरे भैया, सोनवा ले ले तो 5000 दे दे तो बहुत ज्यादा जरूरी है भैया। अरे दादा। अच्छा हले सारे, रुओ ना हले। लो भैया। और देख केउ बताए ना, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग जल्दी, भाग। भैया। जाओ सार, 5000 ले गए तो 2 लाख के सोनवा तो दे गए हो।